का करत हो? अच्छा, मलवा फोन लगाई ते, बहुत दिना होइए। कब से फोन लगावत हई ते। The number you have dialed is currently busy. Please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है, कृपया कुछ समय पश्चात। चापे रहब आज, चापे रहब, देखी कब तक ना उठौतीन। चापे रहब आज। The number you have dialed is currently busy. हाँ? Please try later. द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है, कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। चापे रहब, देखी कब तक ना उठौतीन। ऐसे चापे रहब, कहो, लगत कौनो The number you have dialed is currently busy. कौनो सेटिंग तो ना होई गया हो? आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। हाँ? लगत बा राजू ओकरे तमाम फोन सोन आवत होई इस समय। चला जाए दे, लेकिन फिर लगाई वहीं कुछ देर बाद ने। माई बाबू फोन आवत होई, परेशानी हो जनते हैं। आजकल नया साल में सब चापे होई फोन धई के। रह जा, अच्छा रुका, बाद में लगाई वहीं फिर रुक जाई। ठंडी चापे अब ऐसन सरवा ने, कुछ पूछे मत सरवा राजू। अब ये वही में व्यस्त, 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 व्यस्त है, रुका भाई, चापब तो लगबे करे सरवा। घंटी जाता। लग गा। अरे बाप रे, लग गा। लग गा, लग गा। उठाइए ना। हेलो। हेलो। हाँ करेजा। हाँ। कहाँ बाटू? जात रहे भैंसी कोयर नावे। अरे कोयर सोयर छोड़ा, नया साल आए बा, मिलबू कि ऐसे ही टहरइबू हमें? कहाँ तू मिलावत है? हाँ? कहाँ तू मिलावत है? अरे पागल हऊ का, नया साल आए, एक्को बार मिलू हमसे। हम अपने घरे कहाँ से मिली तोसे? अपने घरे हऊ तब बहाना निकाल के मिल ल खेते की घरी। कहाँ मिलबा? अरे सरसों फरसों इसमें बढ़ी बा, चाप के। ऐसन करता घरे चला उधर कहीं ना आज। घरे? हाँ। हेलो, हेलो। हाँ। हम घरे हम आई जाब त केउ पकड़ ले, देख लेता। के पकड़े? अरे तोहरे घर केउ ना हौ, तोहरे गाँव में केउ ना हौ? अरे गाँव में मत बुलावा ना, हम बहुत डर लगत हमें। तो घरे मत आवा, पहिए चला, पहिए हम बाटी ने। पहिए चला पर, नहीं कर, हाँ। आवा वहीं खेतवा को चलियो तू ना फट से। हेलो। चला ठीक हो, अच्छा कहाँ पहिया पाई? पहिया पा, काहे बे, नई नई शादी में हम कतो हर रोज चाप ना समझे कि नहीं। केउ बाटे नहीं घरे, एकदम पाई पाई कोयर डाले ही रहा भाई। अरे नई पुरान छोड़ा, हम तोहरे पहिए पाई जाओ, लेकिन 1 घंटा समय लागे, ठीक हो? ठीक हो, हम ही पहिए पाई ना। हाँ, वहीं रहा, हम फोन लगाए, तू उठाए लो। चलो ठीक। ठीक, ठीक, ठीक। हम आवत ही भाई, 1 घंटा लागी। चलो ठीक है। चली घर में का लगा? नहीं यार, अगर पकड़ाई जात सारे बहुत मरही राजू। अरे, कहाँ? कहाँ? के आ तू? आ? नहीं यार, नहीं भाई, ऐसे न जाब, ऐसे न जाब, चला अब ऐसे चल जा, ऐसे चला तब मजा आएगा। हाँ, ऐसे चला। घरवा में, घरवा में चली, आराम से कौनो मिलही, कह देब राजू ऐसे आए रहे भैंस सैंस पड़वा सड़वा खरीदे की, बहकाए लेब सारन की, और कुल गा वहीं खेते कियारी के होए न। अबही त छोट बाटी कोरा ले जाई जनी कोरा। बेरी बेरी छुआ तानी हई का। बेरी बेरी छुआ तानी हई का। केउ बा भैया? बाऊ? केउ बाटे? के आया? आवा बहरवा आबू। आवत है, रुका रहा। आवा। आवत है। हम कब से बुलावत ही। ए, आवा राजू जल्दी से। तू आई क्या अंदर में? नहीं, रुको, हम आवत ही बाहरे। अब आवा, फट से आवा। बाप रे बाप। तू है हो? कब का बुलावत है, सुनते ही ना हो। क्यों बात ना है? नहीं, गए सब बात। बाबा बैठे फट से। अब कब का बुलावत ही हम। तो हमें सब बताओ जो अपन नाम ना। हाँ? का इतना हाथ में गिनावत है? अरे बाप। अब आवा बैठे, फट से बैठे। बैठे। छोड़ता के डरात बाटे, वैसे तो कहू रहा छुए। आज बड़ा खुश। चलिए ना, एवढे ही है। आज बहुत खुशी है। क्यों आए इतना? नहीं, हल्दी से आए हैं, हल्दी चला जाए, समझ ना क्यों जाए, तो वो वाले हैं। बवाल कुछ, कहाँ गए हैं सब? एक जने गए हैं दोस्त के संगे घूमे अपन। हाँ। हम भाऊ गए हैं रिश्तेदारी नंदी के। अब माई गए वही अम्मा, कतौ खेते की है। तब और बतावा, तब हालचाल ठीक बा ना? ठीक बाटे। बताओ, नया साल तू मिले आया है, कुछ लेके अइबो ना करे हमें भी ना? यार, तू पागल, पैसा कौड़ी बा ना इस समय, दे ठाला पाला। तब का करे आया? हटा, हट, तू तो उधर है। सुना, सुना, का सुनावत है तू? ए, नाराज तो ना होबो? हाँ। पैसा फैसा ना आई रहा। ठाला पानी में काम धंधा है। नाराज मत होवे। जान तो। पहले हम दिखाइबा, पहले नाराजे हो जाइए हम। पहले दिखाइबा तो का लेके आए हैं? हम बताई ने, पैसा कौड़ी रहा ना। क्या देखा? माई वाला तेलवा चुरा लिया, आधा खत्म हो गया। तब तू पगले के नहीं थे, माई वाला तेल लेके आया तो और गई यही चट्ठे। डाबर, डाबर, बढ़िया तेल रहा, माई लगावत रही, चुरा लिया ही, काल हेरबो करी हूँ। तो के भी लेके आई हम। माई वाला तेल लेके चला है, बहुत नागत करे है ना। लगावा, चपचपावा, धई के। ना, हम ले वाला ले जा पर। हम ले जा। पागल, नाराज मत हुआ। ये तेल लेके आई, लगावा एके पहले। ना साल मिले हो, तेल लेके आए, लेकिन आधा वो खत्म बाटे है। नाराज मत हुआ, तो भाई छोड़ब ना नया साल में। चला, अच्छा है, तू तो है। का? अवश्य तुम्हें फोन लगावत, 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 लगा है। ये देखो भाई हो। ये देख। दुआरे आए हैं। ये देख। की करत है? देखे ना क्यों? क्यों ना हो? एंजॉय कर दा भरपूर। हाँ। अरे बाप, नया साल सरवा का बताई फोन। हट, तब तो औरो है हो। औरो है, चढ़ गया तू पर, मत क्यों देखेगा भगवान का कहे? ये देखी। अरे के देखी। कब से तो है कहत है। का हो? तो है। बहुत चिकन लागत है तो यार। तो देख के मन करता ना। हाँ। अरे बाप रे बाप, का बताई, ऐसन मन करता। कैसे मन करता तो? जान दे दे सरवा। जान मत दे, फिर कहाँ पे आई हो यहाँ? अरे, तब तो भड़कत है वैसन जैसे लगता। अच्छा, बड़ा आया तो है। एक एक चीज मांगे, दे देबू? का? दे दे। हाँ, बोला। एक एक किस चाहत रहा। हटा भाई, दिन में कुल हम ना बाहर ना देबा, दिन में कुल ना देबा। ए, मोर भाई बड़ा मेहनत से आए जाम। फोन तो रात का होता है। अब जब करे तो हम देता। हमरे पास गाड़ी ना रही, मांग के लिए आए हैं और धीरे धीरे आवत आवत सब ना समय लग गया, इतना मेहनत से आए, दे दे। देबा, हटा भाई। हाँ। एक ही दे दे, वो नया साल तू मना करत हऊ। हटा बा, लाज लागत हमरे, हम दिन के देख लेता। के देखत बा, यहाँ के देखत बा? आड़े हऊ एकदम, एक एक दे दे। चल अच्छा, नहीं खेले, एक ही देबे ना? ठीक। का करत हो? का करत हो? का भैया? कहाँ आए हैं? का करत रहे हैं? भैया, आए रहे भैंस खरीदे। भैंस खरीदा? हाँ। भैंस यहाँ मिले खटिवा पे? का करत रहे? का करत रहे रे? अरे भैया, भैंस खरीदे आ रहे भैया, मड़वा लेवे आ रहे। ई पड़वा लेत है यहाँ बैठ के? नहीं भैया। हाँ? पड़वा लेत है? का अरे करे भैया। हाँ? यहाँ भैंस लेबे? यहाँ खटिवा पाए के? अरे भैया। सट के बैठ के? क्या रहा ना भैया, हम बैठ गए। हाँ, बैठ के। सटा के। हाँ? सटा के। सटा रहा है? हाँ? यहाँ भैंस लेता? यहाँ भैंस लेता? यहाँ भैंस लेता? हाँ? हाँ? ए भैया, छोड़ दे हमें भैया। हाय, हाय, मत मारा भैया। अरे मोर भैया हमारे। अरे भाई ले, अरे मोर भैया। अरे बाप रे बाप, साल भर एक त्योहार एक सरवा अइसन सपना सुने भाई, सरवा एकदम गड़िया ही फाट गया हमार सरवा देख के। अरे भाई, सपना में बहुत मार देस आज हमें। सपना सुनते रहे, बहुत मारे सपना में, अइसन लगत इतना मारत न, कुछ पूछा मत भाई। हाथ गोड़ जोड़त है, सुनते ही ना बा, खाली लहकुनी लहूचा ले भाई, फाइट फाइट सरवा मारत रहा। खुलते माना आँख तीखत है सरवा, सवेर ना भवा भाई। अरे बाप रे बाप, बड़ी भाई था बा, मार एकदम हड्डी उड्डी सारे तोड़ देही यहाँ लगता।